जय राम कोतवाल साहब, जय राम, का हाल है? ओ, ठीक है, बधाई हो। ठीक है। अरे वाह, अरे, हम कहे चली जात रहे लालगंज, हाँ, हाँ, तो हम देखी खड़ा रहा, हाँ, तो हम कहे इसे दुई परक बढ़ा गड़िया और चली जयरामी के लिए ही बनो बधाई दे दी। हाँ, हाँ, नहीं भैया, बहुत, अब बहुत। तो कोतवाल होइ गया भाई। हाँ, होइ गए, होइ गए, होइ गए। अरे, तो तू कोतवाल हो गया तो हम अपना के दरोगा से कम नहीं समझत ही। हैं? हाँ। की कहे? कैसे? अरे, जेके भाई कोतवाल हो, जेके मित्र कोतवाल हो, हाँ। उ अपना दरोगा से कम है? चुनाव में पिछली बार ये कहे तो रहा प्रधानी के। अरे, तो चुनाव ई हमार ढेर फर्क है। अरे, तो चुनाव में का कहे रहा, याद है? नहीं याद है? याद है, याद है। हाँ, ई कहे रहा, हाँ। याद दिया दी कि हम प्रधान नहीं होत ही, तू होता है। हाँ, जहाँ कहबे होई दस्तखत कइ देब। हाँ। तो अब कोतवाल हम नहीं होत ही। तो का करबे हम? करबे का? अब तू होता है तो जाना, तू कोतवाल होता है तो हम अपना दरोगा, अपन रुतबा रहे। नहीं, वो तो ठीक है, हाँ। रहे रुतबा, अब दरोगा, तू वहाँ समझ जेब खाली ना होए, जेब अब हमेशा नोट से ही भरा रहे। कबे हम तोहरे बरे कोतवाल बना ही? हाँ। हमरे नाम पर ठगी करबे का दुनिया में? तो का करबे? और कल तक तू तो इहे करत रहे। ई ना होए। काहे ना होए? दुनिया हियाँ कहाँ से कहाँ पहुँच गई, तू हमरे नाम पर जाबे वसूली करे। मतलब? जानता है, नंबर 2 का काम सब बंद हो जाता है, उल्टा सीधा सब दलाली बंद हो जाती है। तू ये चक्कर से हमको बधाई देता। तो का देता ही, तो का मतलब कल तक साथे उ करत रहा। अरे यार, आ जाया। कुछ अच्छा काम सोचा। फोन होता है का तोहार? हाँ, अच्छा काम होता है का कोनो? कोनो अच्छा काम करा। तो ये बुरा काम ना का? अरे हमरे नाम पे जाबे, दुनिया के ठगबे, वसूली करबे, रोड पर खड़ा होइके। तो भगवान के नाम पे तू खर्चवा करबे? अरे अच्छा काम करा, जहाँ होए हमार मोछा ऊपर रहा है तो ओका छोड़ा ले, ये डंका के चोट पे, कोतवाल भइये ही, लेकिन तू उल्टा सीधा काम करबे तो हम ओकरे बरे साथी नहीं न, समझे कि नहीं? हाँ। तो यार मतलब अब बदल जाता है। बदल का ये? हाँ। अरे यार, कल तक तो दूसरी तरह बतलात रहा, अब आज दूसरी तरह बतलात है। पदवी मिल गई, तेकर मतलब ई ना बाटे कि हमरे यार दोस्त जो है सब कोतवाल ही बना है, समझे कि नहीं? दोस्त होबे ठीक है, बचपन के दोस्त है, ओका जानते ही, लेकिन हमसे गलत तो यार बदल ही गया अब। हमसे गलत पहले जैसे नहीं रह गया। पहले तो अबे तक जो ना है हर जगह साथे रहत रहा कि हमार तो है देखा व्यवहार बना रहे, यारी दोस्ती सब बनी, लेकिन ई गलत काम बने। अबे तक तो कहत रहा कि 10 कमाब तो 20 कमाब तो 50 कमाब तो दोनों जने बांट मिल के खाब। और अब जो ना है अकेले अकेले हो गया तो अब अकेले अकेले। वो हम जौन कमाब वहाँ बांट देब, वो अलग के बात है, लेकिन हमरे नाम पर जा वसूली करे, उल्टा सीधा काम करा, पब्लिक के दुकानदार का परेशान कर, ई हमका नहीं बर्दाश्त है, समझे कि नहीं? मतलब अब बदल गया, हाँ? हाँ। ठीक है, कोनो बात नहीं ना। अरे देश दुनिया में अच्छा काम कुछ करा। तोहरेन बरे जो ना मानता माने रहे कि कोतवाल हो जावे तो लड्डू चढ़ाओ। अरे चढ़ा जा, 1 किलो नहीं 5 किलो चढ़वा जा। हाँ, लेकिन पैसा हम दे देबे। जान गए, का पैसा तू दे देबे, का करब पैसा तो हमरे पास पैसा नहीं का। जब तू बदल गया तो तोहसे कौन संबंध है यार? नहीं, नहीं, देखा, हम आज से कोनो संबंध अच्छा काम करब। आज से हमारा तो है कोनो संबंध नहीं, जा। ठीक है, हम नहीं जानते रहे तू ये तरह।